ए साढ़ू बा, ए, बैठा रह तू। अरे, तोर मउसवा आवत हैं, तोर देखुआ लिया के। कुर्सी उर्सी लेके आवाई। डंगरा, कुर्सी उर्सी लेके आओ, लगाओ, तब लेके हम भैंसी कोई डाल के आवत है, हमरे आओ तो लगा रहे कुर्सी उर्सी और रसा उसा घोर दे है। घरवा हमरे मउसवा ना, महीनवा 10 दिन अइहैं, बहाना कइले अइहैं, देखुआ लिया के आवत है। अब देखुआ जब लिया के अइहैं, काय को देख हमें कह देते, बस एक करिहैं। कुर्सी लगा दे, अब मउसवा अइहैं, तब आइबे पानी लेके। एक बात बा बताइए ना, हाँ। चल जात साढ़ुआने, और साढ़ू को अपने फोन करके बताए दिहे कि लियाए के आवत है देखुआ। और जान लिहे बचइए ना, नवराता में भर त मिला ना है। अब नवराता में चढ़ा बे, और साढ़ू को अपने बताए दिहे कि भाई देखुआ लियाए के आवत बा। अरे भाई जान ले बचइए ना, हमरे साढ़ू बड़ा दिलदार बा। जान क्या तो बकरा बनवाए होई है, बैगन। लड़के खाए के सवेरे चला चल जाए। और हमार जवन है अंगूरी बचइए छोड़े दे। और एक बात ध्यान दे, जब तोहका पूछे तो बता दे, हमही देखुआर है, हमरे सढ़ुआइन को लड़के देखे आए हैं। और दादा कहे, दादा कहा चला हमरे साढ़ू को लड़के बाटे तो है दिखाए दे। हैं? चला। अब अंगूरी छोड़ा दे ना। कहो, अबे साढ़ू आए ना क्या? लागल लेट लपेट होइ गया का? कहाँ है अब्बा? 1 घंटा में आवत है, अब्बा यहाँ ना है। डंगरा तो लगा दे कुर्सी उर्सी। ए डंगरा, डंगरा, इधर फिर घर में दुनिया में क्या? कब तोर मौसो फोन ना किया रहा है? कहे तब आवत ही। बकरो करो चुरो दुनिया है। बकरो बात चुरो रहा है। बैगन। दाई दे है। हाँ। हम ले आएगा ना तोर मौसा खरीद ले आएगा मैं। अरे क्या, अरे आज बार ना घरे पठवा दिए हमके। ठीक, पठवा दे भाई। रसो घोरे है। बार रसा घोर दिए है। और देखे, पहले पानी लगे, पहले रसोई लेके आ, घाम में पास पिए हुए। और देखे, उनके साथे देखुआरा हुआ आवत है, बेइज्जती नहीं हो। चला ठीक है। आगे ना, आगे, हाँ। आगे। ए साढ़ू बा, ए, बैठा रह तू। अरे यार। राजू भाई, राजू भाई। उठा बा भाई, ये है ना, ये तो। बेइज्जती ना आई, स्टाइल, स्टाइल है बैठे वाली स्टाइल। ए साढ़ू भाई, जय राम। जय राम, जय राम। बैठे बाटी भाई, बैठे। बैठे, बैठे। बैठे राजू। अरे, अरे। बैठे भाई, ओ साढ़ू भाई, बैठे, बैठे हो, बैठे। ऐसे में साढ़ू भाई ने थोड़ा स्टाइल दिखाई दे थे ना, तो मजा आ गया, हाँ, मजा, मजा। हाँ, साढ़ू भाई, सही, स्टाइल है, सही कहा था। गाड़ी भर के तरह। कहा था साढ़ू भाई, सढ़ुआइन बाटिन? हाँ, हाँ, सढ़ुआइन बाटिन। और बताओ, तोरे मालकिन? मालकिन एकदम चकाचक बाटिन, हरियरी कचर भई बाटिन। हाँ, हरियरान है ना? अरे, हाँ। साढ़ू भाई, हम कहे के लेकिन, लेकिन, ए डंगरा, लइकवा। लेकिन एक बात मैं कहूँ साढ़ू भाई, तोहार कपड़वा उपड़वा के से कपड़वा? खेती तुम कराए हो तो चलाया का? लबाओ, हम जात है। पता लगा पहिर चलाए है क्या करो? कहो साढ़ू भाई। का साढ़ू भाई? कुल एकदम गाँव बहुत फाट गई। अरे साढ़ू भाई, तू जनता ही आए है यार। अब आए स्टाइल है क्या यार? आए गर्मी के सीजन, ये हम गए दर्जी के लगे कपड़ा सियावे, और दर्जी से कहे, हम कहे, "देखा, ऐसन हमार कपड़ा सिया, ऐसन हमार कपड़ा सिया कि 2025 में हम पहिरी और 26 में जाए पूरा मॉडल बन जाए।" हवा, के नाते हवा वो लागी ना? हाँ, हाँ, हवा, हवा, हला, हवा वाला बीज, हवा वाला बीज। बात है साढ़ू भाई, कुछ आए? हाँ, हाँ, आ जा। पिए, पिए जा। पी। हला। और साढ़ू भाई, लड़कियां ठीक हैं? का राजू, हाँ, निर्यात चूतिया क्या एकदम? हटा राजू, धोतिया भेज दिए। एकदम यार, तोरे दिमाग में ना बैठे क्या, बुढ़वा गया, तोरे अच्छे शऊर ना बैठे, मारा तारा से बोलो, एकदम यार पगला है। अच्छा यार, अब इन्हें कब बुलाए, कब बुलाए? एक बात बा साढ़ू भाई, कहत है यार, तोहरे यहाँ पनियो मीठ लागत बाटे। पनियो मीठ लागत है? पनियो मीठ लागत, अब बहुत नंबर एक पानी बा, हथवो थोर आज कुल लसा लसा करत हो। कतौ सरोवर रसत ना लिए। बैगन। रसा आ गया है। अरे यार, आ गया है। भाई पानी यहाँ यार, तो धोखा हो। ए साढ़ू भाई। हाँ? अच्छा, मंगावा रसा और मंगावा रसा। रुको, देखी। ए डंगरा। वाह। रसा और बा? खतम हो गया। अरे यार, अच्छा पनिया ही ले यार। साढ़ू भाई जानता है कि राना रसा खतम हो जाना है। लबाओ पनिये। पनिये, हाँ। हाँ राजू, एकदम भेंगा क्या, क्या तत्व नहीं पोरे बाटे। चाटत रहे रसा। आँखी ना देखा कमल, कुछ माथा रखा एकदम। ए साढ़ू भाई, पियास लाग बे यार। ए राजू एकदम। बैगन। राजू तोहरे ते। का भा? तू न, एक काम कर भाई, अब हमें बहुत काम, हम जाते हैं, सब राह चला, तू जाने। राजू। का भा, कुछ कहे का? कोपरिये तोरे मूड़ माई है का? हाँ, पकड़ के कोपरिये। अरे यार, साढ़ू भाई, पनिया, भाई, पैदल ही आए हैं, मेरे बहुत पियास लाग गया। यार, ये लखा है, जाने? का ते पनिया बा? हाँ, पनिया बा। द। लेकिन का नहीं, बोतलो शायद पी लेता, ये तो गिरा दी नीचे बा। द। ले। हाँ, ये राजू, साढ़ू भाई पकड़ावत बाटा यार, गोल गोल। अरे राजू, गोल और लंबा कुछ ना पकड़ावत है, बोतल है। बोतल? हाँ। मार देता हूँ वैसे दो घोंट में, राजू। और अच्छी सहूर हो। ये यार। पी ले। पीते हैं ना, अब का पूछबा हमें? ये रसा है, पानी? पानी है। रसा ना है? रसा चुप यार, थोड़े यार जना कर भाई। मार रहा, दो तीन, दो तीन दे दिए। बस करा साढ़ू भाई, बस करा राजू। यार, राजू एकदम जान लिए कि, अच्छा। ऐसे न साढ़ू भाई ने समझ नहीं आता, सरवा ज्यादा चला गया। बैगन। ज्यादा चला गया? कौनो दिक्कत नहीं ना? ए साढ़ू भाई, कहा था सढ़ुआइन कहाँ आइन हो? सढ़ुआइन गए हैं जाना घास छोले। चला यार, हम तो कुछ बतला लिए जाए, जानता बियाह शादी बात आज। चलावा। ए डंगरा, मौसा का अपने लिया के खाना पीना की व्यवस्था कर। बेइज्जती ना हो पाए, हमरे साढ़ुओं की ई ना पता चल पाए बा कि हम दुनू आँखी से देखत ना हो जाके चली गए। बेइज्जती न होता, जय आँख देवता, जय दिल देवता, बेइज्जती न होता, बेइज्जती न होता है, बेइज्जती न होता है, बेइज्जती न होता है, बेइज्जती न होता है। का हो? का बचैया? ये नाई है लड़त है। ई देखत रहे बचैया, देखत रहे मजबूत बा कि नाय मजबूत बा। अच्छा, मजबूत बा? हाँ बचैया, अरे पुरान जमाने की मशीन है बचैया, बहुत मजबूत, मोट मोट बाटे ने। हाँ, ए मत तो, आओ चलो, तुम को खा के। चले? हाँ। ये चल खा, ये ना यहाँ पर। अरे बचैया, हाँ? बकरवा बढ़िया चुरा बा। एकदम बकायदा चुरा बा। हाँ, तनी रस्सा ज्यादा लिया बचैया जाने। ए मौसा, ए कुर्सी लाइक बा, तू बैठे, हम लेके आते खनवा। अच्छा, ठीक बचैया। सरवा पता न कौन लोग लगाए हैं कुर्सी में। ई तो लागत बा अड़बंग जगह बैठ गए का सरवा। का भाई? ई सरवा का गोल गोल बाटइ? हौदी औदी है का सरवा? साढ़ू हमरे के रसोइया हौदी धरे बाटे। लागत भी सरवा का तो जूठ मीठ के तरह तो गई पाला लागत बा सरवा का के बड़ी बेइज्जती हुए। कुछ जुगाड़ सोचे के पड़े, कुछ जुगाड़ सोचे के पड़े, तबे बेइज्जती ना हो जाए। हाँ, जुगाड़ आइ, जुगाड़ आइ गे, जुगाड़ आइ गे। मौसवा? का बचैया? हे आ बाटी, ए पनिया बा, क्या सफलवा बैठा है? हाँ? सफलवा बैठा है। ऐसे में बचैया ना? हाँ। अब पनिया छोड़, हाथ धो ले। ऐसे में बचैया ना? हमरे यहाँ भगे बैठा का पानी खा जाए है? अरे हथवा धो ले, छेट्टा परे गोड़वा पे। ऐसे में ना, हाँ। हमरे यहाँ कुर्सी और तख्ता पे टेबले बैठ खाए दोष है। अच्छा। ई नाते हमसे भूमि बैठ खाए के, ई भूमि बैठ खाए अच्छा संस्कार रहता ना, और कुर्सी टेबले पर वो खटिया पर ना खाए चाहे। हाँ, जाने बचैया। हाँ, सही कहता, खाना लेके आओ। हाँ, खाना ले आओ। बच गए, बच गए, बच गए भाई, बच गए। कहो, ये तो साढ़ू भाई। का भैया? तू तो तसलवा के बैठे है राजू। तसला में? हाँ, कहो राजू कुर्सी टेबल और डंगरा लगाए बाय और तू आज तसलवा में बैठे, हाँ? ऐसे में साढ़ू भाई ना, देखा हमरे यहाँ कुर्सी बैठ खाए के, खटिया बैठ खाए के, तख्ता बैठ खाए के दोष माना जात हमरे गाँव में। लेकिन यार साढ़ू भाई, हम करे तोरे के दो कुर्सी टेबल किया रहा मैं। अरे तो यार साढ़ू भाई, तू हमरे गाँव के गोरो रहा। अच्छा। तो दूसरे गाँव को रहा। तो भाई, तुहू तो आई हमरे के लिए दूसरे गाँव के। अरे नाहीं बा, हमार से रिवाज है, हम सब कुर्सी उर्सी बैठ ना खाए, हम सब भूमि बैठ खाए। चला भाई, तब जब तोहार रिवाज है, साढ़ू भाई, तू खाई ले, हम चले देखवा, देख ले, घर के साफ करे आंटी है। अच्छा, ठीक, ठीक, साढ़ू भाई। डंगरा दे दे, मत तो खाना। ला मौसा। हे आवा। कहवा बचैया? हे आ। एक बात बा बचैया, बड़ी नीक रोटी बनी रे। बैगन। रोटी जो है, पूड़ी है। पूड़ी? हाँ। एक बात बा बचैया, हाँ। बकरवा के पिसिये बड़ी गोल गोल बा रे। बैगन। बकरवा बैठा है, पद्दे है, बकरवा भाई घर में लेके आवत है। अच्छा, ले आओ, ले आओ, ले आओ। हाँ, जा। बकरवा जल्दी से लेके आओ, तनी सुरुआ ज्यादा लेता है। ठीक है। दौला के का कवर खा टेस्ट कैली। हम कहे बचैया। हाँ। देखे ताके। देखे, राजू हे, हरिये बाटे ने हरिये। अरे यार, साढ़ू भाई हरिये तो किहे है मुँह। हाँ, तो वो क्या है? हम कहे देख ताक लेन ना। हाँ, देखे। देखे ना, अब खेती बाड़ी दिखाई दे, भैंस गोरू कुल दिखाई दे है, घर दुआर देखते ही हैं, लड़कियाँ बा सामने। कुल ठीक ठाक बा बचैया? हाँ, जैसे हम चाहत रहे वैसे ही। वैसे बाटे? हाँ। चला एक काम करा, अब एक दिन आपन तू आए के लड़की देख ले जाना, आपन आके लड़की देख ले, हाँ। और आगे कार्यक्रम चलत रहा है। हाँ। एक काम करा साढ़ू भाई। ऐसन करा ना, तू आराम कर ले। ना, साढ़ू भाई देखा, आराम और आराम न करा, इतना बढ़िया जुड़वनिये बाटे, हम हाँ, साढ़ू भाई। जुड़वनिये बा, राजू इतना कस घाम चापे हैं, भगवान जुड़वनिये बाटे। तू तो राजू हऊ कठिन मनई है, इतना घामो, आराम करत जा जुड़वनिये में, आराम कर। हम ना देखता रहो, दिखाते ना, हम तो बिल्कुल आराम। ए डंगरा, हाँ? लिया चले ना, आराम करा तू, साढ़ू भाई, आराम। अच्छा ठीक, हम आराम कर ले। जा राजू। केस राव साढ़ू भाई? साढ़ू भाई। उठला। बैठे राजू। ऐसे में साढ़ू भाई क्या? कॉमेडी करत रहे, कॉमेडी करत रहे। कॉमेडी करत रहे। कॉमेडी। तू कॉमेडी करत का? और का, कॉमेडी करिए ना, बस सब हंसा ही खा गए, मजा आई ना। ये साढ़ू भाई, तू बहुत कॉमेडी बनाई है। आए, बस। तो आराम कर से चलते हैं। अच्छा, कॉमेडी बनाई है। अच्छा, ठीक, ठीक, चला था, चला था, बाहर बस आराम करिए। आओ, आओ, चलिए। ये बात बेइज्जती है। ये बात बा, यार, यार, भाई, यार, यार, भाई, सारे हमारे देखते ना। गर्मी नहीं है, जपा, ई सरवा, साढ़ू कहे कॉमेडी। चल, एक बार हरदी मार, माठा पिए खूब। हाँ,